अब की सावन मा सांवरिया, बोलो घर कहिया अइबो ना। का बताई बहिनी लोगन, सावन लाग गे बाटे, मनसेधू बिना मन नाही लागत बाटे। सावन मा जो घरे मनसेधू रहत है तो मन लागत है। सावन लाग बाटे, मनो हरियात बाटे। का बताई बहिनी लोगन, हमरेन के मर्दन का हमरेन के दुख लौकबे नाही करते। बताओ ले, सबके मनसेधू परदेस से घर आए गे बाटे और एक ठू हमरेन के मर्दवे बाटे, परदेस से आवे के नौवे नाही लियत बाटे। आओ, आओ हमारे ठेले के पास, हरी हरी साड़ी ले जाइए सावन वाली। जुम्मी जू साड़ी है, बनारसी है, जॉर्जेट है, ऑर्गेंजा है, ब्रासो है। एक बार पहनिए, 100 बार याद करिए। चूनर वाली है साड़ी। सावन में हरी हरी साड़ी पहनिए, अपने सुहाग को अमर बनाइए। आइए, आइए, जल्दी से ले लीजिए। आइए, क्यों देरी कर रही हो? कहाँ पे हो आप लोग? आइए हमारे ठेले के पास। लेना चाहे मत लेना, लेकिन आकर तो देख लेना। और का बहिनी लोगन, देखे में थोड़ा पैसा लागत बाटे। जात बाटेन फेरी वाले के पास, ओकर रोकाए के देखब साड़ी। और मौका मिली तो दुई चार ठो लहाए लियब, नाही तो बोलब अनगर्जी वाला दाम, दिए का हुए तो दियई, नाही तो जाई। कौन हमें लिए दिए का बाटे, हमें तो देखइन का बाटे खाली। बड़की जिज्जी, ललका जिज्जी कहाँ बाटिन दादा, कहूँ देखात नाही बाटिन। जब तक दुई तीन मेहरारू घुमराए के देखतीन नाही बहिनी, तब तक नाही हाथ साफ कर मिलत। अकेले रहबे तो हमहिन के ऊपर खाली नजरिया गड़ाए रही, कुछ कुछ उनका निहाई। अरे बहिनी, जो हाथ साफ करे का बाटे, तो चली पहले बड़की जिज्जी का बुलाई, फिर ललका जिज्जी का बुलाई, ओकरे बाद जाई फेरी वाले मनई के लगा। अरे होई काम धंधा, भगवती माई लई जाए, दिन रात टहलिए बजावे का रहत है, जब देखो तब काम, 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 तबो कामे से फुर्सत मिलत है मेहररुअन का? दिनों रात काम कई कई के हम वैसे सौराई जात बाटेन। जात हन सावन में पहिले हरियर साड़ी लियब और हरियर साड़ी पहिनब, हरियर चूड़िया पहिनब और अपने मर्दे का उमर लंबी करब, भोले बाबा का मनाए दनाए के। हाँ बहिनी, जे सावन में हरियर बिंदी, हरियर चूड़ी, हरियर साड़ी पहिनत है, भोले बाबा ओकरे ऊपर बड़ा कृपा करत है। हाँ बहिनी लोगन, ओकरे ऊपर सदैव आपन कृपा बनाए रखत है भगवान। जाई बहिनी, बुलाई लेई बड़की जिज्जी, ललका जिज्जी का। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ललका जिज्जी, ए ललका जिज्जी। पता नहीं का जनी कहाँ सब जनी चली गईन। बताओ, आज फेरी वाला आए बाटे, अब्बे चला जाए तो कहिए झिनका काहे नहीं बतायू। और देखो ले हाल, हम बताए आए बाटेन तो ये दोनों जनी के पते नहीं बाटे। 12 मास ये दोनों जनी दुपहरिया मनावत हिन सूती सूती। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी कहत रहिन कि झिनका गाँव में फेरी वाला आए तो हमसे बतायू। ई सावन में अबकी बार हमरो सभे हरियर हरियर साड़ी लेबे। और देखो केतना बढ़िया बढ़िया साड़ी लेके आए बाटे। हम चिल्लात बाटन कब्बे से, लेकिन ये दोनों जनी का सुनाई नहीं दियत बाय। साड़ी पहनो कि बनारस वाली, बनारस का मजा आएगा। आओ ले जाओ, एक बार लेकर तो देखो, फिर बार बार हमको याद करो। और एक बार हमसे लोगी तो बार बार हमें बुलाओगी। अब की बार सावन में आया है बम्पर ऑफर, साड़ी में लग गया है सेल। ये सेल चला जाएगा तो आप लोग पछताती रह जाओगी। जा रहे हैं, अगर आप लोग नहीं आओगी, दूसरे गांव में सेल लेकर जा रहे हैं। दो साड़ी लेने पे एक साड़ी फ्री है। यहू का भगवती माई लूट के लइके चली जाए, यहू एकदम से अकतुआए बाटे। कब्बे से गोहराइत बाटन बड़की जिज्जी, ललका जिज्जी, सुनतिन नाही बाटिन। अब का करी बहिनी लोगन, हमहिन जाई मौका के फायदा उठावे, फिर अइसन मौका बार बार दोबारा नाही मिली। का रे झिनका, कहाँ बुलाए के भागी जात बाटिउ अकेले अकेले? अइसने झिनका लबलबही मेहरारू बाटिन, लबलब लबलब काम करत ही, नीक नाही लागत। अरे भतार काटो झिनका, का करे बुलाई हुए जब तुहें भगहिन का रहा? हमरे दूनो जनी एतना नीक के सूतत रहन, दूनो देवरान जेठान। तो जाओ हमार बड़की जिज्जी तान के सूती जाओ, फिर बाद में कहियो ना कि झिनका हमें बताइन नाही। एतना बड़ा मौका हाथ से जाए दिहन। का भय रे झिनकी भतार काटी, जब बहरवा बुलाइन लिहे बाटू, तो बताओ का भय, काहे ताई गोहरावत रहिउ? अरे हमार बड़की जिज्जी, का बताई तुहसे, अपने गउँवा में साड़ी आए बाटे, साड़ी, साड़ी पे सेल लाग बाटे, सेल। एक साड़ी के साथे एक साड़ी फ्री है। और एकदम से हमार बड़की जिज्जी चिल्ला चिल्ला कहत बाटे, जोर जोर से गोहरात बाटे गउँवा के मेहररुअन का। बढ़िया बढ़िया साड़ी आई है सावन में हरी हरी। बताओ, ई सावन जिज्जी, चलो दुइ चार ठो खरीद उठे और ई सावन मा हरियर हरियर साड़ी पहिना जाए। ए झिनका भतार काटो, ई बतिया तुमका पहिले नाहीं बतावे क रहा, अब बतावत बाटिउ। चलो चलो हमार बड़की जिज्जी, कहूँ चला न जाए फेरिया वाला। भतार काटिन लोग, इतनी देर से चिल्लात रहन नकटी फाड़ फाड़ के, अब होई गे, काहे नाहीं पहिले बतायू? जो नाहीं बताई बहिनी लोगन, और हमार साड़ी देखतीन ना, तो दूनो देवरान जेठान हमसे यही मेर झगड़ा करतीन, यही मेर झगड़ा करतीन कि हमार करेजा फाटत करेजा। यही के नाते बताए दिहन कि लई लिए, नाहीं तो हमें नजरिया देतीन कुल मिली, जो सावन में पहिनी हरियर साड़ी हरियर चूड़ी तो। बड़ी तो नहीं बाटिन बड़की जिज्जी, ललका जिज्जी। देखत बाटिउ हमार बड़की जिज्जी, झिनका के चलाकी, उहे खाली आपन पिंड छोड़ाए आए रहिन कि चली नाव कई देई बताई के। सोचिन खाली ऊपरे से इन्हन का कहि देई और हम जाई सावन मा खरीदी हरियर साड़ी पहिनी सावन भर। इन्हें ना एको साड़ी खरीदे दिहू बड़की जिज्जी, कोनो न कोनो अड़ंगा डाल दिहू, जोने ये खरीद ना पावे। अरे हाली हाली चलत है बड़की जिज्जी, ललका जिज्जी, कि हम जाई खरीदी। अरे हाली हाली चल ललकी, नाहीं तो झिनका सबसे बढ़िया साड़ी पसंद कई लेई। हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, मैया रे मैया, हमार बड़की जिज्जी, ई जेतना कहत रहा और देखत तो बाटी, एकर सड़िया केतना नीक, केतना बढ़िया बढ़िया बाटे दादा। सहिए कहत बाटी झिनका, देख बनारसी चुनरिया केतनी नीक लागत बा। अरे दादा रे दादा, एक दाईं पहिन लेबे तो कोनो हीरोइन से कम नाहीं लागब हम। आओ आओ मैडम, ले जाइए साड़ी, सावन में हरी हरी साड़ी पहनिए। एकदम से हरी हरी साड़ी है हमारे पास, जो मन पसंद आए वो लेकर जाइए। इससे बढ़िया साड़ी आप लोगों को कहीं नहीं मिलेगी। कहो बड़की जिज्जी, सड़िया तो कुल नीक लागत बाय, अब समझिन में नाहीं आवत बाय, कौन लेई कौन ना लेई। इहे मना कहत बाय कि कुल सड़िया हमहिन लई लेई। हाँ भतार काटो लोग, धरे हो पैसवा तो लई लियो, हमरे लगे एक चवन्नी नाहीं बाटे। हम तो सोचत रहन कि अब ठग ठुक के एका उल्लू बनाई के लइके चल दियब। ए बड़की जिज्जी, पहिले पूछो, सही में सेल लाग बाटे, एक साड़ी के साथे एक साड़ी फ्री? तो पूछो चुनरिया वाले के साथे कौन साड़ी फ्री दी हैं? जो मन में आए मैडम लोग वही ले लीजिए। और क्या मैडम लोग, आप लोग पसंद कीजिए, आप लोग पहनिए, आप लोग की मर्जी, जो पसंद आए वो लीजिए। मना हम करेंगे थोड़ी ना, चाहे जो ले लीजिए। फ्री है तो क्या हुआ, पसंद कीजिए। का रे ललकी झिनकी, एतना बढ़िया फेरी वाला तो हम कब्बो देखबे नाहीं किहन। ई जेतना नीक मनई बाटे दादा, देखत बाटी तो नहने, जौन फ्री वाला बाय, उहो कहत बाटे कि जौन मन कहे तौन पसंद कइ लियो। केतना भल मनई बाटे, भगवान एकर भला करे। ए ललकी झिनकी, देरी न करो तो नहने, छाँट लियो जौन पसंद हुए। ए हमार बड़की जिज्जी, पहिले दाम दुकान कइ लेती, ओकरे बाद छाँटि जाते। तो नहनो जैसे बाटिउ ललकी झिनकी, मनई के शकल देख के पहचान जात है। देखो केतना भल मनई बाटे। पहिले तो नहने छाँट लियो, उ दई देई सही दाम लगाई के। देखो केतना भल मनई देखात बा, ओकर चेहरा केतना मासूम बाटे। अरे ई सड़िया देखो बड़की जिज्जी, केतना मुलायम सूत के बाटे। पहिने के बाद एतना हल्लुक सड़िया रही कि देही पे पते न चली। गर्मी में पहिने लायक ई सड़िया बहुत मस्त बाटे लहरिया। और बोलिए तो मैडम लोग दिखा दें, अच्छी अच्छी साड़ियाँ हैं हमारे पास। आप लोग जो बोलो वो दिखा दें, आप लोग पसंद कर लीजिए अच्छे से, कोई देरी नहीं हो रही है। मैं यहाँ बेचने आया हूँ, भागने थोड़ी। आराम से पसंद कीजिए। का रे ललकी झिनकी, हई देखो, ई सड़िया बनारसिया हमरे ऊपर खिली कि नाहीं, जमे कि नाहीं जमे? अरे हमार बड़की जिज्जी, हम तो बड़ी दुविधा में पड़ी बाटेन। जेरा कुल पे लपकत बाय, कुलहिन सड़िया देख के मन ललचात बाय। एको समझिन में नाहीं आवत बाय, कौन लियाई, कौन छोड़ी। तनी बताओ जाओ हमार बड़की जिज्जी झिनका बहिनी। पहिले हमार पसंद करवौतिउ, बाद में अपना पसंद कीन किहू। तोहरे ऊपर बहुते नीक लागी हमार जिज्जी जौन सड़िया पसंद करे बाटिउ। अब बताओ हमार बड़की जिज्जी, दाम वाम कई लेतिउ। एतनी नीक नीक साड़ी बाटे, कहूँ पसंद करे के बाद और ना दुगना रेट बताए दिए, फेंक दिए। तू नाहीं समझत बाटिउ, तनी अनगर्जी के निहाई सौदा करो तो देखो कैसे पटि जात है। ए टोपियवा दुकानदार वाले भैया, तनी ई सड़िया के रेट दाम कई दियो। हाँ, तनी हिसाब किताब से दाम रेट लगायो, ज्यादा होशियारी ना देखायो हमन से। सेल में साड़ी बिक रही है, चाहे जो पसंद करो, मात्र 4000 रुपया लगेगा एक साड़ी का, और उसके साथ में एक साड़ी फ्री भी रहेगा। जो मन में आए वो साड़ी पसंद कर लो, हमारे पास सब ब्रांडेड साड़ी है। सूरत की अच्छी से अच्छी साड़ी लेकर आए हैं ब्रांडेड। आप लोगों के लिए नई वैरायटी की, नई मॉडल की साड़ी लेकर आए हैं। आप लोग पहनिए और मुझे बार बार याद कीजिए। इस तरह की साड़ी आप लोगों की अड़ोसी पड़ोसी नहीं पहनी होंगी। अब तो हमार बड़की जिज्जी लइन लियो साड़ी, अड़ोसिन पड़ोसिन केहू नहीं पहिने बाटिन। जब एक्के में एक्के सब पहिनत है, तब तो हमार जीव जरे लागत है। जाने कि नाही बड़की जिज्जी, हम तो यह सोचित हन कि ऐसे लुगा साड़ी पहिनी कि अड़ोसी पड़ोसी देखते मन जरी भुनी जाए, कब्बो पहिने न हुए वही मेर। हमका देखिन के हैरान परेशान रहैं कि कहाँ से लिहिन सड़िया। अरे भतार काटी, ई तुहका महंग नहीं लागत बाटे 4000 रुपया? जो पैसा देखे रहत ही, पाए जात ही, तो तोहर बुद्धिये नहीं काम करत, दिमागो नहीं काम करत, बौराए जात ही पैसा देखते मान। हमार बड़की जिज्जी, अब तोहरे लोग के बस के नाही बाटे, हम करित बाटेन दाम दुकान, देखो अब हमार कमाल। ए टोपी वाले भैया, तनी सही रेट बताओ, उचित दाम बताओ, अरे लिया दिया वाला दाम बताओ, ऐसे ना कहो कि मनई दमवा सुनते मान भाग जाए। जोने हमरे सब लई देई लेई और आखिरकार तोहर बिकायु जाए। नाही तो ऐसे ठेला लेके पूरा टोला मोहल्ला घूमबो ना, तो 4000 में तोहार केहू साड़ी लिए वाला नाही बाटे। अरे मैडम लोग, आप लोग खाली एक साड़ी का दाम देख रही हो, ये क्यों नहीं देख रही हो कि एक साड़ी के साथ एक साड़ी फ्री मिलेगा? देखो दुकानदार वाले भैया, दिन दहाड़े लूटो ना, ठगो ना, जानेउ? ऐसे लागत बा जैसे हमरे सब सड़िया नहीं लेई थन, पहिनी थन। जोन मेर के बात करत हो, साड़ी बेचे आए बाटे हो कि लूटे आए बाटे हो मनइन का? जाओ अपन ठेला वाला लेके। और हाँ, एक दाम हमहू बता दीत बाटेन, 500। 500 में दिए का हुए तो दियो, नहीं तो जाओ अपन रास्ता नापो। अरे हमार बड़की जिज्जी, काहे कुल गुड़ गोबर करे में लपटियान बाटियो? इतना बढ़िया बढ़िया साड़ी बाटे, पहिने के बाद में जे देखी सहिए सभे पूछी। और तुहू जोन मेर के बाटियो दादा, एका भगावे के चक्कर में लाग बाटियो। अरे बड़की जिज्जी, तू लियो चाहे ना लियो, 4000 मांगत बा तो का भे? कम से कम 4000 में दुई साड़ी मिलत बाटे, इतना बढ़िया। तूहे कुछ समझत बाटे? कुल चीज महंगात है हमार बड़की जिज्जी, कुल चीजी में महंगाई आए बाटे। ई तो साड़ी लुगा कपड़ा लत्ता है, तनी समझो, आपन दिल के धड़कनिया कम बढ़ाओ। ले लियो भतार काटिन लोग, ले लियो, कबो देखे नहीं बाटी आँखी ने इतना बढ़िया लुगा साड़ी, तो ले लियो, दलिद्दरनियो नहीं के। फिर पैबो नहीं ऐसन साड़ी, भतार काटिन लोगन, आए बाटी हियाँ नौटंकी करे। अरे दुकानदारवा, तोरे सुनात उनात है कि तू बहिर है, बहिर? जो तुहे नहीं दिए लिए के बाटे, तो तू जा दूसरे गली में बेचो। ई गली से निकरी जाओ सन्ने में, देखाए ना पड़े दोबारा। अच्छा ठीक है मैडम लोग, 500 नहीं 600 दे दीजिए और ले लीजिए साड़ी। क्या करें, सुबह सुबह पहली बोहनी का टाइम है। 500 मतलब 500, नहीं देबे ऐसे ज्यादा। और हाँ, एक साड़ी के साथे एक साड़ी फ्री लेबे, सेल लाग बाटे जोन। बड़ी अजीब औरत हो, जब पैसा नहीं दे रही हो तो साड़ी कहाँ से लोगी फ्री में? ए दुकानदार वाले मनई, बस इतने कहब कि तू हमरे दुआरे से सन्न मार के चला जाओ। नाही जो कहूँ हमन के बूढ़ा आए जइहें, तो ई जौन टकला पे तोहार टोपी बाटे ना, एकर पता नहीं रहे कि कहाँ गए, और तोहरे टकला का दूसरा टोपी बनाई दीहें। बड़ी अजीब औरत हैं, अब क्या करें? ऐसी औरतें तो मैंने कभी जिंदगी में नहीं देखे। इतने साल से बेच रहा हूँ ठेले पे साड़ी, पूरे दिमाग का दही बना डाली। ए मनई, 500-500 रुपया जब बड़की जिज्जी कहत बाटिन, तो लई लियो, नाही तो कहूँ वहू से ना हाथ धोई बैठो। जब बड़की जिज्जी का गुस्सा आई गए ना, तो एको फूटी चवन्नी नाही तोहरे हाथे पे रखिहैं, वैसे फ्री में दई के जाबो सड़िया। बोलो दुकानदारवा, देबो कि नाही 500 रुपया में साड़ी और ओकरे साथे एक ठो फ्री, कि देई तोहरे कान के नीचे दुई ठो? जल्दी बोलो, देर ना करो, तुहे दिए के ताई हमार हाथ खड़ा बाटे। अरे बहन जी, आप इतना गुस्सा मत करो, आप ले लीजिए जो आपको चाहिए, आपसे मैं एक भी पैसा नहीं लूंगा। अब आयो ना सही लाइन पे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।